अरे भजरू भैया, कहाँ यार बौरान हो तू, कहाँ चला जात बाटे ई? बूढ़ बुजुर्ग महतारी बाप हैं, तू ही एक ठो लड़िका हो लै दै का उनके, अब कहाँ भागा जात हो तू, कहाँ तरीका होई? तौर तरीका गाँव के न खराब करो, चुप्पे चल के घरे रहो सुकून से, ठीक है? मेहर लड़के तोहरे कहाँ चला जइहैं, यही मेर के बौरापन तोहरे सूझा। जात कहाँ हो यार, तू बतइबो कुछ? का बताई पेलई काका, हमरे दुख के कौनो ओरा नाई है, यही से हम बैरागी भइ जाब, अब जाइत है। मने बताओ, यह एक ठो हमरे सार रहा, चपरहा देश के उपद्रवी उखमजीव, उहउ सार होइ गए है दरोगा। अब हम का करी, तू ही बताओ। वैसे तीन चार दफा हमार झगड़ा मने तुरियाए परा रहा हमसे। अब उ दरोगा होइ गए है तो हमें सुख से रहे थोड़ो देउ, यही नाते हम जाइत है गाँव छोड़ के। अब हम बैराग ले लेब, नाई लौट के आइब, हम सारंगी वारंगी उठाए लेब, अब वहीं भगवान का भजब, आत्मा का परमात्मा से मिलाई। मेहरारू से वैसे हम देख के रहन एतना, अब सार रहा, उहो दरोगा होइ गए है सार, पता नाई हमार का हाल यो करे। यह कुल सोच के हम अब घर छोड़ देब काका। मने भदरू तू गजबे बौरहा हो, दरोगा होइ गए है तो का तोहरे ऊपर फाट परी हो, हाँ? घर छोड़ देबो, यह में थोड़ा हुआ था कहूँ। अरे रिश्तेदार हुआ, यका तू उल्टा काहे लिया था, सोझा लिया यका। अब तू केहू भी धमकी दे सकत हो, हमार सार दरोगा है, पेलवा दिया। जानो, तुहैं जो मारी पीटी तो आड़े बोलते मारी, सबका देखाए सुनाए नाई मारी। और आड़े मार खाए लिए चाही, जानो। समनवा आए कहो कि हमार सार दरोगा है, हम खटिया खड़ी कर दिया, और वहाँ भागे बिड़रे कौन बात कही भैया? हाँ भैया, बेटवा, एहमे नाई करे के चाही। अब तू यक्का जने हमरे बाटे, बुढ़ापी में तुहूँ छोड़ चला जाबो, अबहीं न तोहरे लड़के न बच्चे, हमार के देखी करी भैया? एहमे न करो, अबहीं तोहरे माई तमाम रोवत बाटी घरा। चलो चुप्पे संतोख मार के घरे परा रहो, तुहैं का लिए ला देखे, सार दरोगा होइ जाए, चाहे ससुर डिप्टी कलेक्टर होइ जाए, वमहन तो काहे परा हो? आपन घर दुआर मेहरारू पस परानी देखो तो। बप्पा तोहार अकेलिया एकदम मच लागत है, काम करे बंद कर दीस। जहिया से ओकर रिजल्ट आए है, वहीं ट्रेनिंग पूरा कई के नाई आए सार, तहिया धमकावत है मेहररुआ हमार। अब कहाँ चला जाई, कैसे कही आपन दुख? यही नाते हम जाइत है घर छोड़ के भाग जाब, जैसा भद्दर होइ जाब हम एकदम से, लौट के अइबे न करब कब्बो जिंदगी में। यहाँ वह रहे राज करे टंगरी फैला के पूरे हमरे जगह जमीन जायदाद पर यहाँ, अब उनका भाई बुला ले, वो ससुर राज करे। अब हमें चाहबे न करी कुछ। तू जात भदरू एकदम में से मत भंग होइ गए हो। अपने मुँहे कहत हो सार दरोगा होइ गए है। अब अपना ही भागा जा, तुहैं चाहे तू पाताल में जाए के बस जाबो, वहूँ से हेर के निकाल ले। अब वहीं पुलिस के जांगर तू जानते हो नहीं। और तब जब तुहैं पकड़ के लाए तो बहुत अहरी बांध के हैरान गदहा यस पहले मारी तब तुहैं घरे छोड़ी, जाने कि नहीं? चुप्पे घरे रहो। और मेहररुआ जब चार बात बोल दिए तो ओका बर्दाश्त कर लिया चाही कि तुरिया जाए चाही तुहैं हद भनन के। या चाहे सुनो हमार बात, घरे चलो, प्रेम से आपन मेहरारू से मत मिलाए के और रहो। सार आवे तो वकर हाँ हजूरी करो। ससुर वसे काहे तू जाबो बाझे लपटिया बिना मतलब के? जब जानो कि सामने मनई जंग रहित है तो भाग ठाड़ हो चाही। हाँ भदरू भैया, पेलई काका एकदम ठीक कहत बाटे। गड़वा चूम लिहौ, जैसे सार होए ओकरे कलम में जांगर है, तमाम ओकरे पुलिस दरोगा आगे पीछे रही हैं, तब ओकरे खाली चापलूसी से तुहैं फुर्सत मिल पाई। और कौनो काम मेहरारू से तो तू एकदम जान लियो, सावधान रहो, वका बिल्कुल तकलीफ होबे न करे कौनो माने में। ना जो कहूँ गलती से फोन फान कइ दिहिस, अरे तो तुहैं बक्सी भर नाई, पहले से तुमसे रिसिहा रहत है, तो ऐसी स्थिति में तुहैं खास सावधान रहे पड़ी। एकदम 24 घंटा राइट टाइम रहो, जानो, मुँह से निकले से पहले काम कर डारो, तब तो जान लियो सुख से रहबो, नाई भैया बहुत कष्ट में बीती जिंदगी। तब यह कहब है कि घरे चलो और अपने आदत में थोड़े परिवर्तन लाओ, जानो कि नाई जानो? चलो, ई बौराहपन न करो भैया, दुनिया का कही, जग हंसाई न कराओ कि सरवा डर से मेहररुआ छोड़ के भाग गए। और मेहररुआ छोड़ के जाबो घरा के और सांप जाए, तब तू का करबो, तब तू केथुम न होबो सार। चलो घरे। हाँ भैया, सही समझावत बाटे यह सब। वकर कहा माना करो, कुल जौन कहा तौने करो, और जौनी मेर उ कहा तौनी मेर रहो, राखो, जानो? ये कुल न करो, घर दुआर नाई छोड़े के चाही भैया। चलो, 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 लौट चलो।